दीपावलियो बीत गए, हो देखा छठ पूजा आइगा। देखत देखत बहिनी इहउ पार होइ जाए। अब की छठ पूजा पार होइ जाए बहिनी, त 90 साल पूर होइ जाए हमार। सोचत हई बहिनी 120 साल जी जाइत, तब जान लिया बढ़िया रहा। हाँ बहिनी, कम से कम देखि तो पाई कि दुनिया कैसे कैसे बदलत बा। अम्मा, हे अम्मा। कहा, का बा छोटकी दुलहिन? हे अम्मा, ई कहत हई कि भगवान एक ठी बिटिया दई के हमका, तब के जैसे भुलाइन गए। बिटिया हमार 5-6 साल के हुअत बा अम्मा, और तब से एक्को लड़िका ही नाहीं हमरे हुअत है। हाँ दुलहिन, हमहू तो दिन रात इहै आशा लगाए बैठी रही थी कि एक दुई लड़िका तुहूँ के भगवान दई देते तो बढ़िया रहा। हाँ अम्मा, कोशिश तो हमहू करत हई, लेकिन भगवान दियत ही नाहीं है, का करबै करी। अब का कही दुलहिन, हमरे जान तो कौनो तीरथ बरत, कौनो मंदिर मस्जिद बाकी नाहीं लगाई कि जहाँ जाए के माथा ना टेके हुआ। लेकिन जब भगवान सुनते नाहीं है तो हाल तो करबो का। हे अम्मा, सुनत है छठ मैया में बड़ी शक्ति बाटे। जे छठ मैया के पूजा करत है, उनके बरत करत है श्रद्धा से, ओकर सब मनोकामना पूरी हुअत है। अरे हाँ दुलहिन, सुने तो हमहू है, लेकिन बहिनी अपनी वाली छठ पूजा वठ पूजा हुअबै नाहीं करत। ई उहै बिहार साइड में हुअत है, यूपी में बहुत कम हुअत है। हाँ अम्मा, वैसे तो छठ पूजा बिहार के त्योहार हुअबै करे, लेकिन अब अपने यूपीओ में बहुत मनई भूखत हिन, बहुत मेहरारू उपवास रखत हिन अम्मा छठ पूजा के। हो देखा जा भरत कुंडप चली जा, एतनी भीड़ अम्मा, एतनी भीड़ अम्मा छठ पूजा के दिन कि एकदम तांता नाई लाग रहत, एकदम जगह नाई रहत अम्मा, एतना मनई आवत हिन पूजा करे घाटे पे। फुरै पतोहिया? और का अम्मा, भरत कुंड होइगा, आ यहरी देखा सूर्य कुंड होइगा, दुई जगह ही अम्मा बहुत भीड़ हुअत है। और वहरी चली जाए अम्मा सरजू घाटे पे अयोध्या जी, वहूँ बहुत जम के भीड़ हुअत ही अम्मा, गाँव से लइके शहर तक के सब मेहरारू बढ़िया अच्छे से छठी माई के पूजा पाठ करे जात हिन घाटे पे। तब अम्मा हमहू कहत हई ना, खिजाई। दुलहिन, जब तोहरे मन में विचार आइन गवा बाटे, तो भूख ही लिया जानियो कि जा ना पूरी कई दिए। हाँ अम्मा, इहै हमहू सोचत हई। तो जाई अम्मा, फिर छठी पूजा के तैयारी करी। हाँ, तब का दुलहिन, जा करत छठ पूजा के तैयारी। पहले घर दुआर खूब साफ कई डारा बा कुल, कहूँ गंदगी ना रह जाए। और जितना स्तर बिस्तर कपड़ा लत्ता बा, उहो सब धोए के साफ सुथरा कई डारा बा। काहे से दुलहिन, सुने हई छठ मैया बहुत फरचई मांगत हिन, बहुत साफ सुथरे तरीके से उनके पूजा पाठ करा जात है। वका चिंता ना करा अम्मा, हमरे नैहरा में हमरे मामी है ना, वो छठ पूजा करत रहिन, हम देखे हई कैसे कैसे करत हिन। हाँ तो ठीक बा दुलहिन, जा फिर करा तैयारी छठ पूजा कर। और सुना, जाए के तिनची अपने बड़की जेठनियो से बताई दिया, अपन उनहू मिलके पूजा पाठ के तैयारी करवाई लिए, साफ सफाई करवाई दिए। उनका कैसे कही अम्मा, हमरे दोनों जनी से तो झगड़ा भई बाटे, वे हमसे बोलबे नाहीं करतीन। आज या झगड़ा भई बाटे, देवरानी जेठानी झगड़ा कौनो झगड़ा नाहीं हुअत है। एकरे घर परिवार में झगड़ा नाहीं हुअत है। ई छोटी छोटी बाती के लइके बैठे के नाहीं चाही दुलहिन। तू छोटी हुआ, और मैं बड़ी हुए, तो तोहार फर्ज हुआ जाए के उनसे कह दिया जानियो। ठीक बा अम्मा, जब तू कहत है तो जात है, कहे में काव बाटे। हे छठी मैया, जैसे हमार छोटकी पतोह श्रद्धा भक्ति से तोहार बरत करे जात बा, वैसे ओकर मनोकामना पूरी किहो। देउरानी ना मिलई हो यस देउरानी ना मिलई, कि दुश्मन मिलई भिनौ खई, लेकिन है मसिन देउरानी ना मिलई। देउरानी ना मिलई हो यस देउरानी ना मिलई, कि दुश्मन मिलई भिनौ खई, लेकिन है मसिन देउरानी ना मिलई। दीदी, ए दीदी, यही डहनिया का करे आहिन हमका दीदी दीदी कहे। ए दीदी, तू हिन का बलावत है दीदी? का बा? के तू हमका बलावे आए हो? अब के कहिस तुमका हमसे बोले का? वही दिना के गुस्सा लेके वहीं तक बैठी है दीदी। I am sorry, I am sorry ना पम सॉरी। जब तक हमका ना देख मांगती, हम तहका ना देख मांगी, तब तक हमसे दूरे रहा कर। हमसे बोले जिनी, अब बताई देत हई, हाँ। अरे दीदी, एक्के घर में रह के तू हमसे न बोला, हम तुमसे न बोली, ई नीक लागत है? ए दीदी, अब तक जवन झगड़ा टंटा भय वका भुलाई के, अब आवा दोनों जनी मिलजुल के रहा जाए। कहियो, मिलजुल के रहा जाए? अरे जब मिलजुल के रहे के रहा, का करे झगड़वा किहे हो? का करे बाजी हो हमसे, हैं? अरे तो दीदी, गलती होई गई तो का उहे लइके बैठी रहबू? जिंदगी भर बोले चाल न रहे दोनों जनी में। बड़ा हटावा दीदी, अब जवन होई गा रहा, तवन होई गा रहा, सब कुछ भुलाई के, और चला प्रेम से दोनों जनी रहा। अरे, तो बात है। आज का चला प्रेम से रहा, तब का बिहान का फिर काटा जुझी मचावा। कौनो जरूरी नाहीं ना हमरे साथे मेल जोल बढ़ाई के रहे का, जानियो? झगड़ा भई बाटे, ना तो हमसे बोल, ना हम तोहसे बोलब। यैसन सही बाटे। आ इहे ना, अब अक्कन हम रहबो न करब तोरे साथे। आइ जाए बूढ़ा बुढ़ऊ और कलुआ बप्पा, सब जने बटुरे, कह दिया हमका, कह दिया अलग। हम तोरे साथे रहई ना चाहे बिल्कुल। अरे दीदी, इतनी छोटी बाती के लइके अब तू अलगे होइ जाबू? अलगे रहबा। नाही दीदी, अबहीं अलगे अलगे हुए के जरूरत ही ना, ना जानियो। एक में रहा, दोनों जने मिलजुल के रहा जाए। अहे दीदी, तुसे ई बतावे आए रहन ना कि अब की हम छठ पूजा करत हई, तो दोनों जनी चला तैयारी कर लिया जाए और मिलजुल के चला जाए घाटे पे। तौने गाँव देश का मनई देखे तो कहे, "हाँ, दोनों देवरनिया जेठनिया में केतना पटरी बैठत है, जैसे बहिन बहिन दोनों।" अच्छा, तो आपन गर्ज परी बा, वही के मारे आए हो हमका पलझावे। लेकिन तू एका ना जानू तोहरे पलझावे में हम आई जाबे। जैसे एक दाईं हमार चितर उठ जात है ना, ओका हम दोबारा ताकित नाय। त जा अपन वही छठ पूजा फट पूजा कर, हमसे ना मतलब बा, हम ना जाब तोरी पूजा पाठ में, जाने कि नाय। अरे नाही दीदी, ऐसे जिन कहा, छठ पूजा अकेले के ना होए, परिवार का सब मनई सहयोग करत हिन तब छठ पूजा होई पावत। आ जा तू ना बुला लिया अपने बूढ़ा का, बूढ़ा जौन तुहे खूब मानत जानत हिन, मनाए ना लिया तू, तोहर बूढ़ा जा कह दिया सहयोग करे, करा बूढ़ा के सहयोग से छठ पूजा। तू इनका तो जानत हिन बूढ़ा, हमका कभो जाने हैं आज तक? जब से डोला उतरी है तब से हमका देख के जरतीन रहत हिन, जब से तू आए है तो हमका जैसे लागे सोना पाई गए हैं। बूढ़ा तुहे मनबे जनबे करत हिन, कहतू ना तोहर सहयोग करे, हम ना जाब तोहर सहयोग फहयोग करे, जानी। हो देखा बहिनी, आज गर्जी परी तब आए हैं दीदी के तेल लगावे। दीदी इतनी उल्लू है ना कि इनके पलझाए पलझी जाई। पूजा पाठ तो अपनी ऐसी तैसी में जाए, एकरे साथे हम रहबे न करब अब। हे भगवान, दीदी से एकदम अलगे न हुए के विचार बनैली। जात है अम्मा से बताओ। आजे से बहिनी छठ पूजा शुरू बाटे, और दोनों पतोह मिलके साफ सफाई कर लई है। अपन सर सामान जौन बा बताई दई है, जाबे बाजारी से भैया साथे खरीदवाई लाउब। अब बढ़िया धूमधाम से हमार दोनों पतोह है छठ पूजा करी है। हाँ बहिनी, जेकरे घर में छठी माई के पूजा हुअत है, ओकर घर पाक होइ जात है। हमार पतोह है, हमारा घर पाक कई दई है। हे अम्मा, अम्मा हो। का बा छोटकी दुलहिन, साफ सफाई कइ लिहू दोनों जनी मिलके? हम दोनों जनी अम्मा, दीदी से गई रहन कहे कि दीदी जौन कुछ भवा का भुलाई जा, चला मिलजुल के छठी पूजा के तैयारी करा जाए। तो कहत है तैसे हमसे अब कौनो रिश्ता नाई ने। तै अपनी राही रहो, हम अपनी राही रहबे। अहे अम्मा, कहती हैं कि इतना ही नाई, अब हम तोरे साथे एक चूल्हा खाना न खाब, तै अलगे बनाउब खा, हम अलगे बनाउब खाब। अच्छा, एतना बड़ा फैसला लइ लिहिस उ? हाँ अम्मा, कहत हइन बूढ़ा बुढ़ऊ दुनो जने इकट्ठा हुए, अब बड़काऊ कहत हइन ओनहु आइ जाए, अब हम आपन आधा आधा करवाइ लेबै। मने हो देखा, पूजा पाठ करे कहे गऊ तबे बंटवारा करे क उतारू भए हैं। बूढ़ा बुढ़ऊ जिंदा हैं, आ चली हैं बंटवारा करे, अलगे हुए जाती हैं, अलगे बनाई है खाई। हे दुलहिन, बांधे बनिया बाजारी नाई लागत। जब उ नाई चाहत बे तोहरे साथे पूजा पाठ के तैयारी करे का, तो ओकरे पाछे जिन पड़ा। तू चली जा दुलहिन अपने बड़के बुढ़ऊ खिया, हमरे जेठान के पतोहू के बलाए आवा, मोटका दुलहिन होइहैं, हाँ, वनहु छठ भूखा थी। चली जा वनही घरे, और वनही से जान समझ लिया पूजा पाठ के तैयारी कैसे हुअत है, और वनही बलाए लाई, तोहार सारी पूजा पाठ के तैयारी कराई देइहैं। तू खूब अच्छे से छठी मैया के पूजा पाठ करा, अब ओका रहे दिया, रहे अपने रंग में। ठीक बा अम्मा। सासू करेली छठ बरतिया, असरा लागल बा हमार, असरा लागल बा हमार। सासू करेली छठ बरतिया, असरा लागल बा हमार, असरा लागल बा हमार। चला बहिनी, 2 घंटा से पीसत पीसत कम से कम कुल गोहूँ पिसाई तो गवा। अब इहे थोड़ी और बचा बा, इहे इतना खींच ली, तब वही लागे चली अब दूसर टहल देख। कोपी कोपी बोलेली छठिया मैया, सुनाए सेवक लोग, सुनाए सेवक लोग। कोपी कोपी बोलेली छठिया मैया, सुनाए सेवक लोग, सुनाए सेवक लोग। जिज्जी, ए जिज्जी। कहाँ बहिनी, के है? अरे, जगन्नाथ के दुलहिन, आवा बैठा बैठा। कहो जिज्जी, तुहू छठ परबिया भूखा थिउ का? दादी से बहिनी, हमें तो छठ परब भूखत 5-6 साल होइ गवा। अरे तब तो बढ़िया बा जीजी। ए जीजी, अबकी हमहू छठ का परब भूखत हई। तो ठीक तो बा बहिनी, तब अच्छी बात ही हुए। जेकरे जांगर पौरुख दिए भगवान, जेकर आटा जुरवै छठी मैया, तो जरूर छठी माई का पूजा करे। लेकिन हे जीजी, हम पहली पहली दाँय भूखी रहत हई, हमका कुछ पता नाहीं ना कैसे पूजा पाठ करा जात है। हमरे घरे चल के हमका बताई देबू जीजी, परसादी वरसादी कैसे बनाई जात है, कैसे काव काव करा जात है। काहे ना बताई दिया बहिनी, ई तो पुण्य का काम हुए। तो जीजी चलत हई, हम घर का साफ सफाई करबे और कुल तैयारी करब, सामान वामान कुल बाजारी से मंगाई ली और परसदिया बनावे के ताई चली आयो। ठीक बा बहिनी, परसदियो बनावे के ताई चली आओ और दोनों जनी साथे चला जाए घाटे पे पूजा करे। ठीक बा जीजी। अरे बड़की जीजी, ई तो पुराने जमाना वाला सिस्टम तू चालू कर दे है यो। एतना आटा पीसे में तो तुमका 3-4 घंटा लाग गए होते। अब कहूँ मशीन दे दे होते तो 5 मिनट में पीस के आए गवा होता। अरे तो नाही छोटका, छठी मैया के पूजा में मशीनी पिसावा गेहूँ आटा नाहीं चलत। छठी पूजा के जौन प्रसादी बनत है बहिनी, उ बहुत फर्च रहे के चाही। और गेहूँ धुआई के, झुरवाई के, और चकिया जात खूब अच्छे से धुआई के, पोंछ के, वही में अपने हाथे से पीसे आटा, और वही आटा ठेकुआ बनावे, तब छठी माई प्रसन्न हुआ थी। हाँ, फुरा जीजी, तब तो जीजी हमहू पीसे के परे। हाँ, तब का बहिनी, गहुआ फैलाए है कि ना झुराए? हाँ जीजी, कल ये गहुआ हम धोए दे रहे ना, अम्मा हमरे बैठे बैठे झुरवाइन। तब बहिनी, एक काम करा ना, ये हमार चकियावा उठाए ले जा, जा तारा। आ यही पीस डराई गहुआ। ठीक बा जीजी, तू पीस लिया, तब अब हम ले जाबे। और कहो जीजी, नई नई साड़िया लागत है। तब का बहिनी, पहली पहली दाई भूखत हऊ ना, एक ठो पियर पियर धोती ले लिहो, संझा पहिरे ताई पियर पियर ले लिहो, सबेरे पहिरे ताई लाल लाल ले लिहो। हाँ, तो बहिनी, जेकर जवन आटा जुरत है, दूसरे कलर का पहिन लियत है, लेकिन बहिनी, पूजा पाठ में लाल पियर शुभ माना जात है ना, तो पहली दाई भूखी हो तो लाल पियर लिहो। हाँ जीजी, सड़िया तो हम नैहरा में पाए रहन है, धरे है। हम कहिए से हमरे मन में आवत रहा कि छठ भूखी, वही मारा सड़िया वैसे धरे है, वही सियाई ली। हाँ, तो और का बहिनी, तभी है अपन शौक श्रृंगार का सामान कुल मंगाई ली अच्छे से, बढ़िया बढ़िया चूड़ी उड़ी के सेट लाई ली, और मेकअप वेकअप का सामान नवा नवा लाई ली। अब फल फलहारी बहिनी जेतना ही लाई पावा, जेतना तुहे भगवान आटे अटाए जुड़ाए हुए, जेतना तोहरे सामर्थ्य हुए बहिनी, वतना ही तू आपन फल फलहारी खरीद लिहो। ना पैसा हुए बहिनी तो थोड़े में होई जाए, कौनो जरूरी ना ना कि खूब ढेर के रहे तबे हुए। सच्चे मन से पूजा करबू बहिनी तो चाहे छठी मैया के थोड़े चढ़ाई देबू, ओहू में खुश होई जाए। अच्छा ठीक बा दीदी, हाली हाली पीस लिया, अब हम आऊ बा, आऊ जतवा लेके जा गहूँ पीस सकता है। ठीक बा बहिनी, लाई जाए। ये बहिनी आटा तो पिसाई गवा, अब एका चली अच्छे से डिब्बा में भर के धई दी, तब देखी। तो बहिनी बावन काम बाटे, एकदम समझाई ना आया उते। जी कहे रही कि खूब बढ़िया से साड़ी वाड़ी पहिर के अच्छे से साफ सुथरा होई के तैयार होई जाए, तब वही लागे पूजा पाठ के प्रसादी बनावा जाए। का जानी कहाँ रह गई जीजी, बहिनी आई ना। अरे छोटका हाई हो बहिनी। अरे जीजी आई गयो। आवा जीजी आवा, यहीं बैठी है अंगना। का हो छोटका, बड़ी नीक लागत है आज। अरे बड़की जीजी, हमसे ज्यादा सुंदर तो तू लागत है। अरे बहिनी, सुंदर तो हम हइये है। अच्छा ई बताओ छोटका, सब तैयारी होई गे बहिनी? हाँ जीजी, सब तैयारी होई गे। चलो उहे प्रसादी बनावे के बताई दिया, उहे बनवाई दिया। तो ठीक बा बहिनी, दुआरवा लीपे उपे है ना, चलो वही दुआरे बनाई लिया जाए साफ सुथरा। हाँ जीजी, चलो वही बनावे जाए। जानी छोटका, यही चूल्ही धई लिया, अब बढ़िया पूरा ठेकुआ उकुआ सारा पूजा पाठ के सब प्रसादी यही बनाई डराई। ठीक बा जीजी। ओ हे, हे, हे छोटका, ई दुआरवा का करे चूल्हा फूल्हा लाइके धरे? ए दीदी, हम छठ भूखी हई, और छठ मैया के प्रसादी गैसी वैसी ना बनवे के चाही, फर्च चूल्हा बनवे के चाही। तो वही मारा ई प्रसादी बनावे जात हई। ये दुआरे प्रसादी फरसादी ना बनावे बा जानियो, बनाए के यही दुनिया भर का राखी करिखा कई के चली जाबू, साफ ना करबू, साफ करे पड़े हमका। कल अब हियां से जा, जा वही वारी कहूँ बनावा। अरे बहिनी, तोहार देवरान पूजा करत बाटे, छठ माई केतना बड़ा पर्व उठाए बा, तो तुहका सहयोग करे के चाही। तू तो जवन हई, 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 हई। हम का करे केहू सहयोग करे? उनके तो 72 मनई हइये हैं, पूरे गाँव में मेहररुआ तो हइये हैं उनकी ताई। ए बहिनी, हमका बोली ना बोली, बताई दिया था यहाँ। बहिनी, जब तू सग जठान होई के ना कुछ करावत धरावती है, वही मारा हमका बलाय के लइके आए हैं। अब बलाय के लाई तो का हम उबई न करी? लेकिन तू हमहिन का सुनावत है। हम का करे केहू सुनाउब, है नहीं तो। उनके बात के ध्यान जिन दिया जीजी, जब से सुने हईन हम छठ भूखी हई ना, तब से वह उतापात मचाए। हे जीजी, चला हम हुआँ बढ़िया सजाए बजाए है चूल्हा उल्हा बनाई के, चला वहीं बनावा जाए। छठी मैया परसाद। चला फिर बहिनी वहीं चला। हाँ, जहाँ मन कहा तहाँ बनावा, लेकिन हियाँ नाहीं बनावे के बा परसादी फरसादी, कहि दिया थई। कहो हे छुलाछन। का भाई बूढ़ा? कहो तोहरे केतना घमंड होइ गा बा, हाँ? तोहार घमंड ना मात बाय। छोटकी पतोहिया दुआरे लीप पोत के साफ सुथरा करे रही, छठी मैया के परसादी बनावे जात रही, त काहे तू ओका भगाई दी हुआँ से? काहे ना भगाई दी बूढ़ा? बड़ी लीपे पोते वाली बनी है। लीप पोत के हम फिट करे है कि वह लीप पोत के चिक्कन करे है? कब्बा गोबर डारे के ना कहा, हमहिन जब लीपी थी त लीपी थी। और चली है वही दुआरे, अब चूल्हा बारी है और राखी वाखी कई के तब के अपना फरहर होइ जाई। बने के चले छिछियाई दिए, लकड़ी कंडी राखी, चली हम कुल उठाई साफ करी। साफा कई दिए तू तो का होइ जाता, का तोर हथवा गोड़वा कटी जाता कि छुअट के होइ जाती तू? पूजा पाठ का मामला रहा, तुमका मिनहा करे जरूरी रहा है? जाए बूढ़ा, हमार खपड़ी जिन खाई, बताई दिया थई, हाँ। जा वही अपनी छोटकी पतोहिया के लइके चाटा, जा। आ छोटकी के जाई चाटी, तुहे जहर दिया थई, हरदम इहे कहा थी, छोटकी के ज्यादा मानत ही, हमका नाहीं मानती। और का, वही छोटकी त मनबे करत हूँ, हमका का जाना थी बूढ़ा, हमका तू जनबे नाहीं करतू कि हम तोहार पतोह हुई। देखा थई बहिनी, जैसे त लागत बाटे इनका जहर दिया थई, उनका अमृत दिया थई, कहती हैं कि उनका ज्यादा जाना थी। जेका अकिल भरभ्रष्ट होइ जाए बहिनी, ओका नीको बतिया समझाए बेकार लागत है। ए नहीं त, बुढ़ंचा नहीं त, आई नहीं, छोटकी पतोहू के वारी से हमसे बाजे। आवा बाज लिया बूढ़ा, काहे चली गई? हाँ? तोहरे जेठनिया बहिनी झूठे जलन किहे रही जानी। आ जाए दिया जिज्जी, देखा ओसे बढ़िया हम किचन बनाई दिहन। और का बहिनी, बढ़िया साफ सफाई कई के, चाहे जहाँ माता रानी के प्रसादी बनावे, सब जान लिया पवित्र है बा। त जिज्जी गनवा वनवा का ठू गाई दिया। हाँ बड़की दुलहिन, अपने खिया बनावत हू प्रसादिया, त गवने वने गावत हू। हमरो पतोहिया भूखी बाटे, त यहू गाई दिया। अरे अम्मा, काहे ना गाओ? फराले घावद से, ओ पर सुगा मेड़ा राय, ओ पर सुगा मेड़ा राय। केरावा जे फराले घावद से, ओ पर सुगा मेड़ा राय, ओ पर सुगा मेड़ा राय। ओ पे सुगा मेड़ा राय, मरब मोजे सुगावा धनुख से, सुगा गिरे मुरझाय, सुगा गिरे मुरझाय। सुगानी जे रोवेली वियोग से, आदित होई हा सहाय, आदित होई ना सहाय। सुगानी जे रोवेली वियोग से, आदित होखी ना सहाय, आदित होखी ना सहाय। आहे सूरज देवा भल भीनु सरवा, आरग केरे बेरवा, पूजन केरे बेरवा हो। उगी हे सूरज देवा भल भीनु सरवा, आरग केरे बेरवा, पूजन केरे बेरवा हो। बड़ा की पुकारे देवा दुनो करा जोरवा, आरग केरी बेरवा, पूजन केरी बेरवा हो। छोटा की पुकारे देवा दुनो करा जोरवा, आरग केरी बेरवा, पूजन केरी बेरवा हो। बोला, बोला छठी मैया की जय हो। पनावा से पातर छठी मैया, फुलवा से बड़ी सुकुवार, फुलवा उतरि आए। बोला बोला सूरजमल भगवान की जय हो, छठी मैया की जय हो। कोसी भरबै हो माई के, कोसी भरबै, कोसी भरबै हो माई के, कोसी भरबै। जल्दी फलवा पिया लादा हम छठा करबै, जल्दी फलवा पिया लादा हम छठा करबै। कोसी भरबै हो माई के, कोसी भरबै, कोसी भरबै हो माई के, कोसी भरबै। जल्दी फलवा पिया लादा हम छठा करबै, जल्दी फलवा पिया लादा हम छठा करबै। ध्यान धरबै हो माई के, ध्यान धरबै, ध्यान धरबै हो माई के, ध्यान धरबै। जल्दी फलवा पिया लादा हम छठा करबै, जल्दी फलवा पिया लादा हम छठा करबै। ध्यान धरबै हो माई के, ध्यान धरबै, ध्यान धरबै हो माई के, ध्यान धरबै। जल्दी फलवा लिया दा हम छठा करबै, जल्दी फलवा पिया दा हम छठा करबै। हो सूरजलाल बाबा की, सूरज भगवान निकरि आए। चला बहिनी, अरग वरग दिया जाए। आहो झिनकू के बप्पा, ए कल्लू के बप्पा, चमेली के बप्पा, आवा, आवा सब जने, लोटवा मा के दूधवा लेहे आवा। लिया छठ मैया के प्रसादी लाए है, तुहू खाइ लिया, लड़कनो के दइ दिहु और भाइयो के दइ दिहु। साथ ही लेके चलिन जाए आपन प्रसादी फरसादी, हमें ना लेक बा तोहार प्रसादी। दीदी, छठी मैया के प्रसादी हुए, लइ लिया दीदी, इनकार नाय करे के चाही। ए, जा, जा, बहुत प्रसाद खाए है, तोरे प्रसाद के ताई नाय मरी है हम। ले जा हमें आँखी के सामने से आपन प्रसाद फरसाद। मैं नाय खाए छठी फठी मैया के प्रसाद। अरे नाई जीजी, ऐसा जिन करा, झगड़ा हमसे तुमसे भई बा ना। छठी मैया तोहार काव करे हैं? छठी मैया तो सबका भला करत हिन जीजी, सबका दिया खात हिन। प्रसादवा खा लिया जीजी। साथे लेके चलिन जाए हमरे आँखी के सामने से आपन प्रसाद फरसाद, नाय बाबा हाइन देबे उठाए के। अरे जीजी, छठी मैया के प्रसाद के अपमान नाय करे के चाही। ले लिया जीजी, एकदम और कहत है। लेके जाती है कि नाय? नाय बा हम फुरे बहाई देबे। ठीक बा दीदी, जैसन तोहार मर्जी। प्रसादी लाए हैं हमारी ताई। प्रसादी, इनके प्रसादी ताई हम मरी है, मरी टूटी है, इनके प्रसादी हम खाबे। ले जा अपन प्रसादी फरसादी। ए काव भरे पतोहिया, कैसन उल्टी तोरे होत बा, तबीयत खराब होई गई का? अरे हे अम्मा, खुशखबरी बाटे, तू दादी बने वाली है। अरे हमार दुलहिन, चला छठी मैया तोहार सुन लीन, बहुत बहुत धन्यवाद छठी मैया के। बहिनी, उहे एक ठो बिटिया होई के इतना दिन से भगवान सुनौते नाय रहे। जान लिया छठी मैया के उपवास किहिन, छठी मैया के पूजा किहिन, तो छठी मैया उनका फिर से सुनाई दिहिन। और का बहिनी, छठी मैया के बरत में बड़ी शक्ति बा। दादी, हे दादी, बड़के चाची के बेटउआ के का जानी का होई गवा? ए मोरी मैया हो, अबहीं तो हम वहीं से आवत हई। चाची, हथवा गोड़वा यही ठीक बाटे, बड़की चाची वाची रुआवत हई। बहिनी, चला हो, चला देखी तो का होई गवा बेचारे का। हमार कल्लू भैया, अरे मेरे कल्लू भैया का होई गया अम्मा? अरे हमार कल्लू भैया, अखिया खोला, अखिया खोला, हमार ललऊ, अखिया खोला। अरे अम्मा देखा, देखा का होई गया मेरे भैया का। मोरी माई रे माई, का होई गया हमारे नतिया का? हे छठी मैया, ई का कई दीव? बड़ी खुशखबरिया सुनाई के एक बारी इतना बड़ा दुख दई दीव। हे छठी मैया, रहम करा, रहम करा छठी मैया, हमारे भैया के ठीक कई दिया। एक मारे तुमसे कहत रहन बड़की जीजी, छठी मैया के प्रसादी का अपमान ना करा, प्रसादवा खाई लिया, लेकिन तू प्रसाद ना खाए जीजी। घरे देवरानी जेठानी में झगड़ा ना हुआ जीजी, सबके घरे झगड़ा हुआ था, लेकिन देवी देवता के ताई इतना टेक लइके ना चले के चाही। अरे छोटका, हमसे गलती होई गई, हमका माफ कई दिया, हम नहीं जानत रहन बहिनी, हमारे करम के फल हमारे बेटउआ के भोगे के पड़े। बहिनी, करम दंड अपने के ना भोगे के रहत, लड़िका बच्चा भोगा थे, एका तू आज जानी हू। ठीक बेकार जवन करबू, अपने जवन भोगबू भोगबे करबू, लड़िका बच्चा भोगी है। अरे छोटका, कहाँ धरे है प्रसादवा? अरे बहिनी, लावा दे दिया, हम खा ली प्रसादवा। अपने लड़िका को खवाई दी, की जान छठी मैया कृपा से हमार भैया बची जाए। हाँ, हाँ बहिनी, हाँ, प्रसादी लाए के दिया, दिया प्रसादी खवावा कलुआ का। लिया बहिनी, लिया छठी मैया के प्रसादी खवावा, जल्दी कलुआ के मुँह में डारा। ले भैया, ले, ले खाई ले, हे हमार लाल खाई लिया। मुँह में डार पतोहिया, मुँह में डार, प्रसादिया मुँह में डार। खा भैया, खा लिया हमार लाल। अरे राम हो, हमार भैया अखिया नाई खोलत है अम्मा, अब का होए? धीर धरा मझिला, धीर धरा, रोवा जिन। देखा बे आराम होए। छठी मैया के मनावत जा सब जने। छठी मैया के हाथ जोड़ा, पैर परा। मनावा सब जने छठी मैया का, छठी मैया जरूर कृपा करिहैं। छठी मैया महतारी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, तोरे गोड़े गिरत हई माई, हमरे भैया ठीक करा। अगले साल पूरे विधि विधान से हम तोहार व्रत करब, गाँव भर में प्रसादी बांटब। छठी मैया, हमरे लल्ला के ठीक करा। मम्मी, ए मम्मी, काहे रोवत हयू? ए हमार भैया, तू अँखिया खोल दिया। जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। ए अम्मा, हमार भैया ठीक होइ गए अम्मा। हाँ दुलहिन, ई छठी मैया की कृपा से, छठी मैया के प्रसादी से चमत्कार भवा बाटे। हे छोटका, हमें माफ कइ दिया, हम तोहार और छठी मैया के बहुत अपमान करे है, लेकिन अब हमार दिमाग खुल गवा। आज से हम दोनों जनी मिल के रहा जाए, एकदम बहिन बहिन बन के। इस साल दोनों जनी मिलजुल के खूब धूमधाम से छठी मैया का व्रत करा जाए। हाँ दीदी, जरूर करा जाए। क्योंकि बहिनी, छठी मैया का महिमा इतनी महान बाटे कि हम अपने साथे कई खुशी दे दी। पहले व्रत किहन बहिनी, पहले व्रत में छठी मैया हमार सब मनोकामना पूरी कर दी। इतना दिन से बहिनी लड़का के ताईं तरसत रहन, छठी मैया हमार गोदा भर दीहिन और हमरे जेठानी का अच्छी बुद्धि दे दीहिन, सद्बुद्धि दे दीहिन। ओकरे बाद जेठानी के लड़का हमरे देखत हऊ बहिनी, कवन हाल भई रही, वहू के छठी मैया ठीक कइ दीहिन। बहिनी, आपो सब जनी ऐसे सच्चे मन से छठी मैया के पूजा अर्चना करा और छठी मैया आप सबका मनोकामना पूरी करें। वीडियो नीक लाग हुए बहिनी तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।